गंगा गए तो गंगा दास और जमुना गए तो जमुना दास। गाय गाभिन? जी सरकार। बैल गाभिन? जी सरकार। अवधी के अरघान चैनल से आपका अमरेंद्र अवधिया के राम राम। खीसा कहैं अवधिया कार्यक्रम में पेश आहे, ऐसे थरियक बैगन लोगन के खीसा सुना जाए। यक राजा रहे, राजा तुनकहा रहे, बात बात मा तुनुक जात रहे। तो उनके जौन दरबारी रहे, उनके अधिकारी रहे, वह राजा के खुशामद कीन करत रहे कि राजा ना तुनकें। एक दाएँ भवा ई कि सबही भोजन करे बैठा रहा, राजा भोजन करत रहे, उनसे कुछ दूर पे उनके दरबारी अधिकारी सब भोजन करत रहे हैं। और वह रोज बैगन के सब्जी बनी रही। संजोग के बात यह है कि राजा का उ बैगन के सब्जी पसंद नहीं आई, तुनुक गए। तो दरबारी लोग तुरंत कहिन कि भाई भंडारी का बुलावा जाए। भंडारी आवा और कहा गा, "ई कौन सब्जी बनाए देहो?" तो उ कहिस कि बैगन के सब्जी बनाएन, अपने लेखा तो हम बढ़िया बनाएन। तो कहिन कि नहीं नहीं, अभी बैगन के सब्जी एकदम नहीं बने का है। अधिकारी कहिस कि यके नावे बेगुन होत है, यमन कोनो गुने नहीं होते और यका लोग पसंद नहीं करते। हियाँ तक कि यके आकारो बहुत खराब होत है, ऐसा लागत है जैसे कि एक ठी ढेला पे खूंटी ठोंक दीन गए हुए। भंडारी बेचारा तमतमात चला गा रसोइया के वारी, और जौन कहा थी कि सास के रिस कठौत पे उतारब, हुआँ उ पहुँच के रसोइया के नौकरन का बलाइस, कहे, "खबरदार, बैगन के सब्जी रसोइया मा आवे के न चाही।" हुवत करत काफी दिन बीता, और एक दिन अस संजोग परा कि राजा खियाँ उनके जीजा अतिथि के रूप मा आए। अब राजा साहब अपने जीजा का तो मनबे करत ही, मान्य हुवत ही जीजा लोग, तो उनसे पूछिन, "जीजा जी, काव खाबो?" तो जीजा जी के इच्छा भय बैगन के भरता खाए के। अब राजा और उनके अधिकारी के लिए बड़ी समस्या होइ गए, काहे से कि भंडारी से कह चुका है कि बैगन के सब्जी हरगिज नहीं बने का है। लेकिन अब जीजा साहब के इच्छा है, तो अधिकारी फिर कामे आए, वह कहिन कि हम जाए के भंडारी का मनाए लिए, बैगन के सब्जी बन जाए। फिर शाम के, संझा के जब सबही खाए बैठा तो बैगन के भरता उनके सामने हाजिर होइगा। सबही खाइन, जीजा बैगन के भरता के बड़ी तारीफ कहिन, कहिन कि वाह, ई तो कितना बढ़िया बना है। जीजा के तारीफ सुन के राजो तारीफ कहिन कि वाह, कितना बढ़िया बना है। राजा के तारीफ सुन के जितना अधिकारी रहे, वहू तारीफ किहिन कि वाह, कितना बढ़िया बना है। तो वही अधिकारी जौन बैगन का बेगुन कहे रहे, वह फिर कहे लागे कि राजा साहब, बैगन तो बहुत अच्छी सब्जी हुवत है, बैगन के मतलबे हुवत है बहुगुण, ऐसी सब्जी जौने में बहुत गुण हुवत है, यका सबही पसंद करत है। और तो और, ई सब्जियन मा सरताज है, यही के ताई एकरे सर पे ताज है। जब खाब पियब होइगा तो राजा अधिकारी का कहिन, "हियाँ आओ भैया।" तो उनसे पूछिन कि ई बताओ, वह रोज तो कहत रहो बैगन का मतलब बेगुन, जौने में गुण न हुए, आज कहत हो बैगन का मतलब बहुगुण, बहुत गुण हुए। फुर बात बताओ कि आखिर बात का है? अधिकारी अब तो चक्कर मा फंस गए, लेकिन लल्लो चप्पो अचूक हथियार रहा उनके, जौन हरदम निशाने पर लागत रहा। वह कहिन, "राजा साहब, हम तो आपके नौकर हन, बैगन के नौकर तो हन नहीं, तो जौन आपके इच्छा हुए, वही हमहू का नीक लागे, और यह फुर बात यह है।" ई बात सुन के राजा हंस दिहिन। राजा के साथ और अधिकारी मंडल जौन रहा, उहो हंस दिहिस, सब लोग हंस दिहिन। लेकिन ई बात कानो कान चली गए राज्य मा हर जगह कि अधिकारी मतलब हुवत है थाली के बैगन, जहाँ ढाल देखाए, वहीं ढनक जाए। महाकवि तुलसीदास कहे हैं कि सचिव वैद गुरु तीन जौ प्रिय बोलहि भय आस, राज धर्म तन तीन कर होहि बेगही नास। जब ब्यूरोक्रेसी वाले, बौद्धिक लोगै और चिकित्सक लोगै भय के कारण सामने वाले का खुश करे के ताईं प्यारी प्यारी बातें बोले लागें, लल्लो चप्पो करे लागें, तो राज्य यानी जनता, धर्म और शरीर तीनों के नाश होइ जात है। यस लोगन के पहिचान जरूर करे के चाही, है ना भैया? रोचक चौचक अवधी मसाला के ताईं अवधी के अरघान पेज का लाइक कीन जाए, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कीन जाए और हाँ, बेल आइकन वाला झुनझुनो बजाए दीन जाए।